कि नदिया परवा से मोर भइया अइलै रे ननदी, मोर भइया अइलै रे ननदी, तब नाही बाबा बिदवा कइलै रे छोटी ननदी। तब नाही बाबा बिदवा कइलै रे छोटी ननदी। तिसिया के तेलवा करहिया जरै रे ननदी, करहिया जरै रे ननदी, जरै वैसै जियरा हमार छोटी रे ननदी। जरै वैसै जियरा हमार छोटी रे ननदी, हमार छोटी रे ननदी। सात नदिया परवा से मोर भइया अइलै रे ननदी, मोर भइया अइलै रे ननदी, तब नाही बाबा बिदवा कइलै रे छोटी ननदी। अरे छोटकी भौजी, काव किहा जाई, माई वैसे ही, बप्पा वैसे हैं, दुनहु जन के गलती है। नहीं तो कहते उनके भइया आई हैं नदी पार से, तो नाई है लाओ चार दिन खातिर पठाई देई नैहरे मा। लेकिन नहीं, तनिको भर माई बाबू सोचबे नहीं किहिन है, तो कहाँ से तुमका पठाई दें? लेकिन छोटका बहिनी देखव, हमरे घर मा एक ठो महतारी है, दुइ ठो भौजाई हैं। हमार महतारी कब्बो नहीं ऐसन किहिस है भौजाई लोगन के साथे कि भौजाई लोगन के साथे किहिस हुए, लेकिन तुहार महतारी ही, तुहार महतारी जवन हमार सास नाई है, वही तो मारिन एकदम से हमें धसा दिहिन। यही मन कहत है या तो जहर खाई लेई मर जाई, या फसरी लगाई लेई, या कुआं ताल धई लेई, यही करी, और ऐसे आगे हम कुछो ना करी। ए भौजी, नाई जानत ही, जब माई हमका पैदा किहिन हा, 9 महीना कोखी मा राखिन हा, हम्मे तो एतना दुख दियतै ही, तो तू दूसरे केर भोड़ी केर जनम लिहल हुआ, तो तुहका भला माई दुख नाई दिया है? आय? ए भौजी, देखो, तू छोट हिउ, हम बड़ी हिन तुहसे, लेकिन भौजी कहै केर हमार पद है, हमार हक है, समझियो? काहे कि भइया हमारी बड़ा रही और हम छोट रहेन, तो यही लेखा हम तुहका भौजी कहित हन, समझियो? और हाँ भौजी, एक बात सुनो, जब तुहार मन कहत है कुआं ताल धरै केर, तो धै लेबाओ, तब्बे माई के जीव का शांति मिली, नहीं तो माई के जीव का शांति नाई मिली, समझियो? अरे हरजइनिया भतार काटो, भतार काटो केर बिटिया, दलिद्दरवा केर बिटिया, अबहीं ले तू बैठी हौ लिहे बर्तन, आय? अबहीं ले तू बैठे हौ? मने बताओ, झउआ भर कंडा हम उठाए लाइन है खरियानी मा के, अबहीं ले भतार काटा बैठ के वहाँ बर्तन घसत ही, बर्तन घसत ही। खाना तोहार बाप बनाई है, आई के घुरसैत, आय? भतार काटो। हे बूढ़ा, सास हुआ तो सास के जैसन रहा। हमरे बाप के लग तक जाबो तो तुहार हम भलमनसी बिगाड़ देबै, समझियो? तोहरे बाप के कमाई नाई खाए आवत है हमार बपवा, जौन बपवा के लगा पहुँच जाती हूँ तुरंतै। भतारा काटो, तोहरे बाप के गुलाम होई कि तोहरे भतारे के गुलाम होई? काहे काम कई के हम देई? आय? काहे काम कई के देई? करबा काऊ? भतार काटो नहीं तो जब से आयन है जैसे करियाजा खाए ही। हे घुरसैत के बिटिया भतार काटो, हमरी घर में रहे के परी तो काम करे के परी, और नहीं तो हमार घर छोड़ के चली जाओ, समझियो? यही लागे उठा लियो अपन गठरी मुठरी और निकल जाओ हमरी घर मा महकी। हमें कौनो जरूरत नहीं है ऐसन पतोह के, नहीं तो ऐसन पतोह का हम चूल्हा में झोंक देई तहन, समझियो? का माई, छोटकी भौजी केर मुँहे लागी हिउ? नहीं है मझिलकी भौजी केर कहि दियो, बड़की भौजी केर कहि दियो, एक जूनी खाई का बनाई के दई दिए। तई तो चुप्पी साधे रहे, तई चुप्पी साधे रहे झिनकी, नहीं तो ठीक नाई परी। तहु वही वाली गावत है। ई नाई कहवे कि हाँ, माई बोलत ही तो माई के लंगिया से होई जाई, भौजैया के लंगिया से तरफदारी करत ही से। देखो झिनका बहिनी, हमरे लंग से ना बोलो, वनही के तरफदारी करो, वनही के लंग से बोलो। हम जाइत हन, जाइत हन, अब हिये कुआं में कूद के आपन जान दई देबै हम, लेकिन ऐसन सास के हम मुँह नाई देखब कि मुँह देख लियाई। बहुत हमें कचवाए दिहिन है। देखो झिनका बहिनी, देखो सास के अत्याचारी से हम यह घर में नाई रहब, यह घर में नाई रहब, चाहे बनवारी आवे और चाहे ना आवे, वसे हमसे नाई मतलब है। हम अबहिये कुआं मा कूद के आपन जान दइ दियब, लेकिन यह घर मा हम नाई रह पाइब, समझे? जब से आयन है गौने, तब से खाली दुख पर दुख, दुख पर दुख दियत आयन है। अइसन सास हम केहू केर नाई देखेन है कि केहू केर सास देख लियई। अच्छा, ना रोवो छोटकी भौजी, ना रोवो। जवन तोहरे समझ मा आवे, जवन तू जाए के कइ लियो, हम तोहरे खिलाफ गवाही दियब, इनका हम जेली मा टंगवाए दियब, समझियो? ना रोवो, ना रोवो, जाओ, जवन बिलगाए जाए, जवन कइ लियो, जाओ। जाने कौने लंग गई, कौने लंग नाई गई, कैसे हम पूछी? अरे गुस्सा के दौर मा ई ना होए कहूँ कुआवा मा कूद पड़े, तहाँ हमहू केर फसरी होई जाए, फांसी केर सजा बोल जाए पुलिसवा। आय, कहाँ जाई हम हियरे? ए झिनकी, झिनकी रे, नाई है तनी देख ले कुआवा के लंगिया, ई ना होए वही कुआवा मा कूद गए होए। आय, देख ले तनी। या माई, वहमे हम का देख लियाई? आय, रतिया दिना बैठ के ओनही करेजा खात रहियो, त चाहे कुआवा मा कूद जाए, चाहे तलवा पोखरवा धइ लियाई। आय, बताओ हमें, यतना दुख नाई दिया के चाही। जैसे तोहरे एक बिटिया रही, वैसे वनहु तो केहू केर बिटिया रही होइहैं कि नाई रही होइहैं? बहुत ही अत्याचारी करत ही उनके साथे मा, बहुत ही अत्याचारी करत ही। ए ललकी, ललकी। अरे बनवारी बेटवा, तू आइ गयो है, आइ गयो है। आओ, आओ, झरा झंटी आपन उतार दिया। देखो, यह गरमा गरम समोसा मंगाएन है, खाइ लियो, आओ। अरे माई, ललकी नाई देखाती है, कहाँ गई है? घर मा तो जैसे लागत है कि सूदक परि गवा है, कौनो हल्ला गुल्ला होतइ नाई है। अरे झिनकी, तोर छोटकी भौजी कहाँ गई रे? नाई देखात ही, नैहरे तो नाई चली गई है? पहिने से माई से पूछित हन, लेकिन माई कौनो जवाले सवाब नाई करत ही कि सवाले जवाब करें। ए बनवारी भैया, नाई जानत ह माई के खपरी लागी गवा है, खपरी। तब कैसे माई बतावे? आय? ऊ कौने बाती पर रे झिनकी? भैया, जब से तू गयो है पैसा कमाए खाती, यतना अत्याचारी किहिन है तोहरे मेहरारू के साथे मा, यतना अत्याचारी किहिन है कि तोहार मेहरारू कुआं मा कूदे खाती प्लान बनाए रहे है। कहत है कि यह घर मा हम नाई रहब, न तो यह घर के मुँह देखब। जब ले ई जिंदा रही, त न हम रहबे करब और न देखबे करब, हम ही दुनिया मा छोड़ के चली जाइत हन। यतना कहि के भैया घरा महकी निकर गई हैं कुआं के लंगिया। तब हियें से हमरे हेरित हन, लेकिन कौनो लंग देखाई नाई परत ही भौजी कि देखाई पर जाए। का रे माई, तै ऐसे किहेस हमरे मेहररुआ के सथवा मा? आय? कौने लंग गई हमार मेहररुआ? अगर हमार मेहररुआ आपन जनवा दइ दिहिस, त तुहका वही मा बुअर के मार डारब हम। एतना जान लिहौ, हमरे मेहरारू के सिवाय और केहू दुनिया मा है नाई कि केहू और है दुनिया मा, समझियो? हे भैया, हे भैया, अब बहसी के बहस ना कराओ, नहीं तो यही मा भौजी के सही जनवा निकर जाई। चलो, वही कुआं जगतिया पर अरिया बगलिया हेर हेर के दुबिया दुबिया झाड़ के हेरा जाए भैया, के जाने दुबिया मा लुकाई गए हुए भौजी। चलो भैया, चलो, अब देर ना करो भैया, चलो। हाँ, चल ले झिनकी, चली तो हन, लेकिन अगर हमरे मेहरारू का कुछ होई गए, तो इनका हम जिंदा जान छोड़ब नाई कि जिंदा जान छोड़ देबै, वही कुआं मा ढकेल देबै इनका हम। एतना जान जइहैं, जब से हम गयन है, तब से हमरे मेहरारू पीछे परी रह गई ही। अरे बनवारी भैया, खाली माई के कुल गलतिया है, हैं? खाली यनही केर गलतिया है, बताओ हमें, अपने मेहरारू के तो दोष दियत नाई हो, खाली बूढ़ा के ऊपर नखरा उतारत हो, हैं? बताओ हमें। देखो भौजी लोग, तोहरे पचन मुँह बंद रखो तो बहुत नीक लागे, तोहरे ही पचन हुआ तब जाए के हमार मेहरारू घर छोड़ के गई ही, नहीं तो घर छोड़ के नाई जात। एतना कुछ होइ जात रहा, लेकिन सब कुछ सहि के और यही घर मा कई के खात रही, कहूँ निकर के नाई जात रही। लेकिन जब से तोहरे पचन आई है, तब से ओकर रहब दुश्वार होइ गवा है। अब ओकर रहे के दिल नाई कहत है दुनिया मा कि रही जाए। हे बड़े जने हे, नाई है, चलो कुआं बगलिया बगलिया देख लिया जाए दादा। उ जौन झलिया नाई है, वही झलिया मा के जाने घुसर गए हुए, डेरक न तवा। चलो, उठती नाई हो बूढ़ा, भतार काटो, तू ही देख के जरत रही। तोहरे अत्याचारी से ललका आज घर छोड़ के गई ही। देखो का होती है, का नाई होती है, का वैसन मुसीबत परे वाला है। हमरे घर मा तो जैसे जान पड़त है कि सूदक होई गवा है, ऐसन संसारी बरसत है। हमें लागत है कि सही सही ललका आपन जनवा दइ दिहिन कुआं मा कूद के। हैं? ये बड़की जीजी, तुहू की ऐसन एहसास होती है कि नाई होती है? होत है ललका बहिनी, लेकिन का करी हम, का करी दखिनाही बहिनी, ललकी केर बहुत याद आवत है। चलो वही झार झार हियरा जाई, चलो। हे भैया, हे भैया, हौ है देखा कुआवा मा पौरत ही दादा, पौरत ही छोटकी भौजी। ए भैया, वो देखो, देखो, देखो कवन मेर के देखत हो दादा। हाँ बनवारी, हाँ हमहू देखित हन। वह देखो कुआवा मा ही दादा, वह देखो, देखो बुल्लवा निकरत है लुबुर लुबुर। देखो, देखो, अरे दादा रे दादा, लावा कुछ निकारे खातिर। जा या बूढ़ा, जा या बूढ़ा, हम नाई जानत रहेन कि तोहार अइसन अत्याचारी होई कि तो अत्याचारी के नाता छोटकी पतोह जान दइ दिया, आय? एतना दुख दिहियो, आय? बतावा हमें। अब का बुलुक्का चुआवत हियो, का बुलुक्का चुआवत हियो, आय? तोहरे बुलुक्का चुआए से केहू मान जाई? देबो उनके जनवा लौटाए के, भैया के मेहररुआ देबो, आय? देबो? कवना बिरिछिया ये चिरई खोतवा लगइलू, जाके बसेलू कवना देश में। कवना बिरिछिया ये चिरई खोतवा बनवलू, जाके बसेलू कवना देश में। अरे हमार ललकी। का बड़े जने रोए रोए पगलाते हौ, आय? का रोए रोए पगलाते हौ? यहमें सरासर तोहरे महतारी केर गलती है। बहुत ही अत्याचारी करत रही, खाली अत्याचारी सहत सहत उनके जब बर्दाश्त के बाहर भा है, तब जाए के वह घर मा महकी कदम निकारिन है। वैसे नाई निकारिन है कि वैसे कदम निकार दिहिन हुआ। ना रोवा, ना रोवा बड़े जने, ना रोवा, नहीं तो यही बिचिया मा तोहरा तबियत खराब होइ जाई, तो के यार अस्पताल मा लइके जाई दवाई करावे, भर्ती करे खातिर। आय, देखा दुनहु लड़िकवा, एक ठो बिटियावा वह लंगिया परी ही, एक ठो बिटियावा यह लंगिया परी ही। कम से कम लड़िकवन के मुँह ता ताकव, आय, लड़िकवन के मुँह ताकव, देखो कैसन कमिलानी है लड़िकवन के मुँह। अरे दखिनहिया, अरे दखिनहिया, हम नाई जानत रहेन है कि हमार महतरिया एतना अत्याचारी करे लागी हमरी मेहररुआ के सथवा मा। हमार मेहररुआ दुनियावा से चली जाई, हम नाई तो जाबे नाई करित, रुपया पैसा पर लात मार दियइत, लेकिन हम कहूँ निकर के नाई जाइत कि चला जाई। जैसे गयन है दुइये दिना बीता है, तैसे सुनैया परा है कि तोहार ललकी तुहै छोड़ के दुनियावा से भागी गई। ना रोवा भैया, ना रोवा, ना रोवा भैया, फिरू अइहैं तोहरे जिंदगिया मा त फिरू लौट के अइहैं छोटकी भौजी। ना रोवा, लड़िकवन के लइके चलो घरा, देखो एतने ठंडिया मा लड़िकवे कैसन ठेठुरा है। ए भौजी, तोहरे अकिलिया मा पाथर परि गवा रहा, दूसरे के रैया दियत रहिउ, लेकिन आज खुद के छोड़ के भागि गइउ। या बूढ़ा, बूढ़ा हो, अब त तोहार जियरा जुड़ाई गई होई, तोहार करेजवा ठंडाई गई होई ना, त तू काहे असुआ गिरावत हिउ? आय, जाओ आपन बनाई ले, दुइ चार थरिया खाई लियाओ, खाई के टेंगरी पसार के सूत जाओ। का करबो, वह चाहत रहिउ कि कब ललकी दुनियावा छोड़ के चली जाए, कब ललकी दुनियावा छोड़ के चली जाए। आज उहे होई गवा। जाओ बूढ़ा, तोहार करेजा ठंडा होई गए, जाओ। अरे हमार मम्मी रे! अरे हमार मम्मी रे! देखो ले हाल, यही बिचवा मा आई के कलुआ पहुँच गवा, कलुआ पहुँच गवा हियरते हियरते। आय, बतावा हमें कवन, कवन हिलवा धई के लड़िकवन के हम बहकाई, कवन हिलवा धई के बहकाई बूढ़ा? आय, बहकावा लड़िकवन के। चुपाए जा कल्लू भैया, चुपाए जा, चुपाए जा, ना रोवा बच्चा, ना रोवा, का करबाओ? अरे वनही के रे अमानत रहा, दिहे रहा जब तक तुहार महतारी बन के रही, ओकरे बाद में जब लइ लिहिन त तुहार महतारी नाई, तुहार दुश्मन होइ गई हैं। उनका भुलाए जाओ कल्लू भैया, उनका भुलाए जाओ, ना रोवा, ना रोवा भैया। ए बुआ, नाई जानत हो, जब हमारी माई जिंदा रही तब आजी हमें खनवा नाई दियत रही सुख से। अब हमार माई नाई ही, तो हम केकरी दुआरिया पर जाबे रे बुआ? हम केकरी घरा खनवा मांगे जाबे रे बुआ? अरे नाही बच्चा, जब तक हम रहब तुहार खाना पानी कपड़ा लत्ता हियन तियन हम कुलिहो करब बच्चा। ना रोवा, ना रोवा कल्लू बच्चा, ना रोवा, हमार करेजवा फाटा जाती है हमार पुतवा, ना रोवा। अरे हमार बुआ, हमार माई छोड़ी के भागी रे बुआ। जब कहेन है कि तुहार माई अइहैं लौट के, गई हैं कहूँ दर्शन करे, कौनो देवी घाट पा, कौनो देवी दुर्गा के दर्शन करे गई हैं। देवी दुर्गा भवानी अगर चाह लिहैं तो तुहार माई बिहाने परवा आइ जइहैं, लेकिन तू काहे नाई चुपाती हौ कल्लू, काहे नाई चुपाती हौ? काव कही बुआ, काव कही, आजी के अत्याचारी से, आजी के अत्याचारी से हमार माई, हमार माई कुआं मा कूद के आपन जान दीन है। वामे केहू केर कसूर नाई है, ना बप्पा केर है, ना बुआ केर है, ना बड़की अम्मा केर है, ना मझली अम्मा केर है। सरासरी अत्याचारी कीन है आजी हमार, नहीं तो हमार माई दुनिया छोड़ के नाई जाती। हम यही लागे जाइत हन थाना मा रिपोर्ट करब, यही लागे थाना मा रिपोर्ट करब। हम छोड़ब नाई अन्ने कि छोड़ देई, ये आराम से रहे घर मा टंगरी पसार के सूते, रहे नाई देबै। देखा बाबू भैया बहिनी लोग, सास के अत्याचारी से छोटकी पतोह कुआं में कूद के आपन जान दइ दिहे है, नहीं तो बहुत खुशी मन से रहत रही है। लेकिन जब से सास के निगाह गड़ा है, तब से बहुत ही अत्याचारी किहिन, बहुत दुख दिहिन, बहुत दुख दिहिन। तो सहत सहत ज्यादा होइ गए, तो कहिन कि नाहीं है, दुनिया छोड़ के जाए के चाही। बस ये अचानक में छोटकी पतोह दुनिया छोड़ के चली गई। अब बैठ के तिहुक्का गावत ही, तो यहमें कवन फायदा है? आय, देखौटी, देखौटी काहे खातिर आस गिरावत ही? बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन समझाए दियो कि जाए के अपने घरे दुई चार थरिया खाना बनाए लिए, खाए लिए, टेंगरी पसार के सूत जाए। पतोहे के कौनो सुअग नाई है कि कौनो सुअग कौनो खटका होए। अरे मेहररुआ जेकर होए तेका सुअग खटका होए कि उनका होए? उनका तो और खुशी होई गवा। बहुत ही अत्याचारी किहिन रहा, तब जाए के घर खाली भवा है, नहीं तो ऐसे घर नाई खाली होत इनके।